डोंगरी उठावा तब नैहरे पहुँच जात हू। आ खराब होए, तोहरे माई तो हमेशा हर दूसरे तीसरे महीना तबीयत ही खराब होत है, तैं कुछ झू कइ पहुँच जाथिन हॉस्पिटल। देखत हऊ हमार बिटिया तनी नकद बाटे, अबे तक हमार बिटिया आए ना बिदाई से, हमारे बिटिया नहीं तू हऊ, आ ना जाए के बाटे जानू। अरे अम्मा, तबीयत खराब बा, जाए दे तू ना। तो का हुआ, तो बिटिया ना आती ना, हम जाती नैहरे देख के चली आइब ना, तबीयत ये उनकर ज्यादा खराब बा। जब कह दिए नाही त नाही, अपने मत जोता कर। हो त आई गई तोर बिटिया मुँह उठाए के, देखत हो? ए, आई गई त हमें कह दो, हमार बिटिया बिना बिदाई ना आवते, देखा, तोर बिटिया ना आई हैं, देखा तनी। तई का भाई? का करे ते चली आई? का भवा? कोनो बात भई का? अरे अम्मा, पहिले पूछबू कि ना पूछबू, कैसे आए, कैसे ना आए, तो पहिले का भवा, कोनो बात भवा, आई ना का हमार नैहर हवे। कैसन हाफत हऊ, जैसे लागत कुकुर पड़ा रहा का तोरे पिछवा, इतना हाफत हाफत हऊ, इधर भागत भागत आए हऊ। अरे जौन उनका कुकुरवा बा ना माई, उहे हमें दौड़ाए लिए रहा काटे बिदे, जना हम दौड़त दौड़त आए तबे हाफत है माई। ई ना काबू एक गिलास पानी लिया के दई दई, भौजाई बनी हऊ, ना काबू लायक दई दई, बड़ी लायक हऊ। काहे लिया के दई दई? तोहार नौकर है का? आए है त अपने हाथ से चला खा, समझू? हम देबो अब ना। आए हैं पानी लेवे। आए दई देबू, छोट के हो जाबू। आए जा तू ना पानी लिया के दई दे तू ना। का कहत तबई? एके अनहरो मनई आवत, उ मनई पानी देत है। तू तो और हमार नाक कटावत रहत हू। चढ़ी हऊ कपारे बैठी। अच्छा, ई बताओ, तै तो कैसे अपने मन के चली आई उसे? कौनो बात भवा का? काहे ते गवैया ना लिए गए दामाद के? कौनो बात भवा? दमादे के लिए काहे ना आए? तै अकेले में आई है, और कौनो बात जरूर भवा, तबे हम जानत है, तै उसे अकेले में आई भी ना। हम तोर कुल एक एक नस से वाकिफ है। हम रुका, अब्बे दमादे के लगे हम फोन लगाई थे। का करे दमादे के लगे फोन लगाईबू? जब देखा तब दमादे के लगे फोन लगावत रहत हू। जैसे लागत बाटे दमाद इनके लियाए के सोना चानी दे देत हैं। कहत हमार नैहर हो, हम ना आए पाइब, हमार मन नाय कहत बा आवे की। और का, तोहार करतबो हम जानत हई ना, संझा भेजी सबेरे तू चली आवत हू। अबे हम अपने पतोहू से बखान करत रहे तोहार, ओके नैहरे ना जाए दिहे। और ओकरे आगे कुछ कहू जिन, नाय त हमार बार नोच लेहू। का करे कहबे करबू उनके आगे, बड़ी सही नाय है। उनके कैसे मार खाना ना बनाई हमें दें। हेलो, हाँ बेटवा, कैसन आए बाटे ललकी? का गहना चोराई के? अच्छा, अच्छा, वही बात समझ में आए से। अच्छा, चला बेटवा, रखा थे, भेजत है अब्बे, हुई हाथे गोड़े हम। अच्छा, हाँ? हमसे चूतिया बनाए, का करे गहना चुराए रहे थे, आए? एकदम नकिया हमार कटवाए थे, आपन आदत से बाज ना आईबे। हमें सोची ते बड़ी हो जाए, बियाह शादी हो जाए, लेकिन ते अपन चोरी छोड़ देबी, लेकिन ते अपन चोरी छोड़ी ना आए। का करे अपने जेठनिया खरवा चुरा के लेके आए हैं, आए? अरे अम्मा, धीरे बोला, भौजी सुन लेंगे। वैसे भौजी हमेशा बतियावत रहथिन उनसे। अबे बताओ दे देहिन, चला का होए। भौजी, कितना ताप तोहरे बा, चोरी के ताप ना, चोरावे से बाज ना आवत तोहरे, नाई रहा। अरे मांग लिए हो तू। अब देखा हमेशा दामाद फोन करत हन ओकरे लगे। देखा बताइहन कि नाई, बताइहन त तहारी जतु पाए हो। जनतू न आए अम्मा, नंबरवा ना ब्लॉक कर दे, देखे कैसे बतियावत ही। तू का जानत हू हमें, का हम कम है का? अच्छा हरवा देखी कौन चुराए है तैं, देखी निक बा, देखी। नाही, हम चुराए उराए आए हैं जानू, दूसरे की बात लेके चला जिन करा, निक खराब जिन करा हमसे। आए निक करे, निक करे, कहाँ देखत है निक बा, निक बा। पानी हल्का सुखाई गए, पानी ना आए बाटे। कनी कहाँ से इनके पानी देई? पानी चाही भर के ना रखे, हल्का सुखाई के बाटे, अबे थोड़ी देर बाद पानी उठाए, वाटर लेवल कम है, गर्मी बहुत ज्यादा पड़त है, तो का पानी देबे। ए, तहे पनिये सुखाई गो, तू बची हऊ ना। देखत हई माई, देखत हई, आ तैखे पानी हमें ना दे पावत बाटी ने। तने हमें कहत हऊ, एस ना तेस, का पनियो ना दे सकतीन हमें तनी। अच्छा, का बनाए हैं? ए भौजी, का बनाए हैं? जाए के लाई ले उठ के, ए भौजी, का बनाए है? जा खा ले तू ना, जा। कुछ ना बनाए है, जौन बनाए रहे कुल खत्म हो गवा। तो हम नौकर थोड़ी ना है, का अपने घरे खाई ना आए हो, का यहाँ चली हो मांगे? ए भौजी का बनाए है, भौजी का बनाए है? हमेशा जंगा चटैनाई वाला काम करत हैं, चली आए हैं चुराई के। का चुराई रे? का चुराई चली आए हो? का चुराए रहे हो भौजी? ज्यादा बोला जिन जानू। अगर ज्यादा तोरे समझ में बतावा, बहुत बोलत हो, देखत है टुपुर टुपुर। न बनावे के, ना खाए के, ना काबू जाए खाए के लेके, खाली टुपुर टुपुर अनाप शनाप बात सुनी कान उटेर के। हमें ना पता का चुराई के लेके आए हो हार अपने ससुरे से। हमें बताए नंदोई। चल हम बताओ जिन समझू। तारे का हमें नैहरे ना जाए देत रही। अच्छा, ये देखा, ढेर बोला जिन, जानू, चलिए जाओ, जा देखा का बा का ना बा, अपन बाहर देखबू, बैठ खड़ी बात सुनबू यहाँ। ला, अब होई गवा बात, सुन ली है सु। तू ना ऐसे लड़कन के स्कूल में सामान चुरावत रहू और ओकरे बाद का कहते कुल करत धरत रहू है। हम सोचे बियाहे बाद छोड़ देबू, लेकिन तू छोड़ू ना, तोहार उहे परभुता हवे। तू खुदे बतियात रहू चिल्ला चिल्लात, का न होए, तो मनई काहे न सुने? तू ऐसे खुदे हऊ, हमार डंका पीटत हऊ। अच्छा, हम जात ही आवत ही, तनी से काम बा, जानू। यहीं बैठी रहा, आवत ही, कुछ छू छाऊ जिन। ए भौजी के मांग टिकवा रखा बा, लइ लेत है ना, लइके जात है। बड़ा निक बा, बड़ा बढ़िया बाटे, इहू लइ लेत है, जात है, लइके देखी का कइ लेत है। देखी ते का का लिए है, देखी। कुछ ना अम्मा, कुछ तो ना लिए, का का लिए, कुछ तो ना हवे। हाँ अम्मा, इनका चेक करा। ए, इतनी बड़ी चट्टी है, कुछ औरो चुराई जात है अपने घरे दुआरे से। देखी ते कुछ चुराए उराए ना है हमरे घरे से, ते जो यहाँ से। और हाँ, हमें देख जो, हम दमादे से बात कइ ले, कहा कि लइ ला, हमके आवा तू लइ जा अपन, आ तू ही हाथे गोड़े जा, बस ये कहा भाई। अरे दादा, ई तो हमार मांग टिकवा है अम्मा, देखा हमार बाटे ई तो, ई तो हम यहीं उतार के गए रहे हैं, उ दिना बियाह में आए रहे, ये देखा ये चुरा लीन हमार। तबे त हम कही कैसे बड़ी जल्दी इतनी अकतान है ने जात है, तू हमरे पतोहू के मांग टिका चुरवाए लूहू, हमार पतोहू इतना सीधी तोरे आगे हम ओकर बुराई करत रहे, तू इतनी तेज निकल गया हो। ले रे ले, अपन मांग टीका ले जो। उनकर नाय रहा, उ हमार रहा। आए हो, देवई, दे दे, हमरे कुल लुटाए दे, दे दे, और कुछ कहे, कैले, कैले, तू बहुत तेज हो, माई नाय हो, हमार कसाई हो तू। चुरा चुरा बैठी हैं चट्टियों। अब चली जाओ, आओ जिन यहाँ, बता देत हई, हमार बदनामी करावा बिदा। बताओ भैया बाबू लोगन, चुरा चुरा ये गए हैं, के का कहे? अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कर दे जाया और आपन प्यार जरूर बताया और सपोर्ट करा तनी। भैया बाबू लोगन, गर्मी में आपन तनी ध्यान रखे जा। तब तक मिलब नेक्स्ट वीडियो में। जय राम जी की।